पानी, पानी करे। कोई ना रे। ऐसे काम जिन करवा के जिन। बाबू लगा तोड़ दे हथवा। का जानी का करती हैं, तीन तीन जनी घुसुर के लखत रहा, ताकत रहा। अब गोहरामै, अब बनै, जो भूख मर जाए तो खाए का? ए, का बा? का भवा? बना कुछ कि नाही, लखतै रही मोहारा। अरे तो बनवत यहाँ। अरे का बा, बनत बा कि नाही बनाया भाई? तीन तीन जनी यहाँ खाए के नाही बना बा। आ इहे हम अकेल इतना आदमी के हैं, अपने लड़किया का, परिवारों का, सास ससुर, जेरा जेठा के सबको बनौबो करी, गोरुआरी करी, तब हाथे से कोयर बाला जात रहा, उ बहनी से पानी भरा जात रहा इनारा से, जाते में पीसत रहे। बोल तो लियो। हाँ, बोल ली। अब के तीन जनी यहाँ है? के तीन जनी यहाँ, हमका बताओ, करवैया अरे भैया, देवरान जेठान वो यहाँ तू है। ओए केथा ला यहाँ का करत ही ओए? कथऊ लाए ना, ना, मांगत एक गिलास पानी तो देइहैं, मसाला तो पीस देइहैं। हाँ, पीस देइहैं को, वही घर में बैठ के देखा करा। मार गाय लइया के दुगौना भरे के बने खवावत रहू अपने जमाना में। तोहरे आगे केहू को ना लागी। हाँ, तो बन गया तो वही बोलेंगे। जवन तोहार चकचक दीदा बा, खा जिन, खा जिन। मांगा जिन। पता नहीं कितना तोरे भूख लागत, जा तही कह दे, दई दे इनका जौन बना हो सूख रूख, खा ले जल्दी। अब तो जा लागत हो। खाए बरे तो हम हवाए आही। कस नहीं जानत हो, करे दुल्हनिया। अहे, तू हियाँ पहुड़ी आवे, बेडे पहुड़ी रहो, हियाँ पहुड़ी हो। रहा दे अम्मा, मूड़ पिरात है। मूड़ पिरात है, मोबाइल तो देखत यहाँ, दई दे, बूढ़ा खाए के मांगत यहाँ, कुछ बना हो तो। अम्मा, हम जाते खनवा ले आई थे ना, दई दी थे दादी का। और हमका मार बोलत यहाँ। हाँ, तो जाए लगा तैयार हो तो बोले लागत है दुआरे। अरे, आज रच के लेट होई गए, अब का बताई, अब भियान से और सबेरे रचे बनाए। कुछ तो कराए लेवे करा, तू कम से कम साग सब्जी काट देवा करा। अम्मा, बिना जीव के यहाँ रहा दे, बोले क्या फालतू है। ले फिर अटक के मारा, तू ज्यादा बोले, तू के गाद मारे के पड़े लागत है हमका, बहुत मजा आत हूँ। अब बेचारी इतनी पातर यह है, हम सोचे तो कई लेबे का, वहीं छोट ना हो जा, बड़ी है तो बड़ी रह। हाँ, तो फिर जा अटक के मारा, ले जा उनका खाना दिया। हाँ, चल लाती हैं, जा जल्दी। जाते ही हम सड़िए निकाल दी, मठवा मारे के, तो खाना जा, बोलाई। मार जे मठवा दही वो। और जा कराई ले कुछ। ए घुसरने ना नसकत हाँ। का जनी का बनत बा, ई जून होई गे, कहे तो चढ़ लिही। कहत यहाँ कहाँ के तोहरे आग ले आग ब्या। खा लिहू का माई? तहूँ जा कचौरी खा ले। तो मेहरारू, तो पतोह छान छान धरे यहाँ। का जा, खा ले। बतिया का भाई? तो मेहर नसकी पूछत ही कि करे कुछ बना? हाँ। बनबई करे, हम कहे तीन तीन जनी यहाँ का करत यहाँ? खाए के न मिले, हम अकेल करत रहे ही। अरे तू बहुत करती रहू हो कि के तीन जनी, बैग जनी कुछ ना करती। कहत रही तोहरे आग लागी है, चला कच्चा पक्का दे दे खा ले। हम कच्चा पक्का ना खाबै। और हम केहू को लात ना साहब, हमार चाउर, आटा, दाल, पिसान, हमार टाठी लोटा सब धर मैं रसोइया में, हम अपन बने खा लेब। आ खाब ना अब। के कही सा? तोहर मेहरारू कहे से। दादी, चला खाना खाए ले। हम ना खाब, जा खा, अपने सास ससुर के खियावा। अरे जा तू खा, तू तो ना जाब, ना खाब। काहे बिगड़ गयो दादी? हाँ, जब हम आगिन खा, हमरे आगिन लाग गया है, तो जो बुताए तो खाब, बनाउब खाब बुताए। अरे दादी, रचे दाल ओल भे रहे, पानी गोझा बनवे जात रहे, ई साल लेट होइ गए, नहीं सबेरे हम बना देत रहे। चला, अब भियान हम सबेरे भियान से बना देब, चला। हम ना जाब खाए। चला दादी। जा उनका बुला के ले आवा। अम्मा का? हाँ। देखा हो, जौन मोहे नसका उहे हमारा का कहे जाई? अरे चला ठीक है, जाए जब का कही, का न कही, हमरे कुछ समझ तो नहीं। मुँह तो धरबै लाय करते। मुँह देखी बतलात है, मेहरारू के गयान हमसे यान सफलाय आवत है। अरे माई, अब दू दू ठी पतोह आवत, यहाँ हाथ उठाई तबो बुराई बा। हम मारे के नाय कहत ही। का बा? हियाँ पहले, एक दिया। का बा कहत रहू माई के? का कहत रहे? कि कच्चा पक्का दे दी खाए लिया? आज जब बनत है, बिना बनन का दे दी, हमका बतावा। तो काय बजत है, का करती रहती है? तेरे दू दू तीन तीन जनी बाटू, का करती रहती? अब के दू दू तीन तीन जनी यहाँ? आज तू वहाँ दू ठी पतोह बाटी। अच्छा, दू ठी पतोह सिर्फ नाम के लिए है, करत एक्के पतोह काम। रहा दा अम्मा, बोला जिन, पता नहीं का बोलत यहाँ, दादी गुस्साई जाती हैं। गुस्सा जात है इनके बात पर, नहीं बना है तो का प्रेम से मनई कहत है, आग या पानी ना देत है। मतलब जोन कम रहा, ओकर लेस दे, एतना बड़ा कइ दे। अच्छा, बोलो जिन फालतू। हम लेसब तब लेसबै करब, तोहार लात ना लागी। अरे माई, चुप रहा। अब लेसत है तो लेसबै करब। दादी, चुप रहा। जब उठत बैठत तू चार मुंगरा पउबो, तब ठंडी होबू। तो वो चाहती है। हाँ, हम ये चाहत नहीं, दादी, चला खाना खा, कचर लगाए रहा तो जब देखा तब। दादी, चला। हे भगवान। कुछ करबे ना करती। के ना करते? वही जो यहाँ छोटकना हो। इतनी आलसी यहाँ, इतनी ओती यहाँ होए, बिन कहन भला है। ना करे होए बियाह तबे ठीक रहना। जाए दे अम्मा, हम करत रही थी कमवा। बोलू जिन तू। हाँ? करत तो इतनी जोर होई। सबका डपट लेत ही ये। अब का करी, आज तनी लेट होइ गए तो। लेट ना हो, कह देबे करे, काम करा करें, समझ गयो कि नहीं? नहीं बाबू, बिना जीव के यहाँ। बिना जीव के यहाँ, यहाँ का हुआ? अब पहले ओलरी रही, वहाँ से आई फिर अंगना में ओलरी रही। कब तो के तनी गंभीर यह। मूड़ पिरात रहन बाबू, छोटका के। अरे छोटका, छोटका कर, तू बोल ना सकतू के का कैले सतवा संगवा लेहे रहा, तो न करे। तू आ बाटू बहुत चली यहाँ बतावे। अबे बराबर ना कर पउती तो करत है, ऐसे सीखिहैं धीरे धीरे तो करिहैं। हाँ, अब उनका कह दू कि सीधा काम करा करे, समझ गयो कि ना? जा माई, जा, जा, खाई ले, जा। का करे बिने तू फालतू बोलबे कर। फालतू का? अब अकेले केतना करे, हम दुआरे करत रहे कि ना करत रहे? चिल्लाए लागल। कुछ कुछ कहत रही का? कहत रही हमका चला कच्चे पक्का खाए ले, हेन तेन दुनी। फालतू ना बोला करा, बुढ़ापा ही, समझ गयो कि ना? अब हमारी गलती बताइए, हम जानते हैं। आराम से बोला करा, हम कहत ही काहे के बिना जो नाटे, ये काहे के कि अब दू दू ठी पतोह आवे लागी त हमका, हमार कौनो वैल्यूए ना है ना। चलो ठीक है, आराम से बोला बस। हाँ, ठीक है, जा, और उनका प्रताप के दुल्हनी कह दे ढंग से जौन तक, साथे साथे काम करावा करे, समझ गयो कि नाहीं? काहे कि तो भाई यही देखा करावत यहाँ कि नाहीं? हाँ, ओका तो हाँ समझ जिम्मा, हम घरे में आउब ना, फिर जान लो, ठीक ना होए, का बता देते हैं। दिमाग खराब कर दे यहाँ। बड़ी किचाहिन है ससुर, का कहे, का न कहे, केका बोले, केका न बोले। का सो है? यहाँ आवा। अरे यार। का भा? कहत है। कहा? कि तोहरे दुलहिन कुछ करत ही कि ना करती? करत होबे करिहें, करत ही तो। करत ही, का करत ही, हैं? वो बहाना लइके कतौ मूड़ पिरात है, कतौ गोड़ पिरात है, और ओलरी रही है, और का कहत ही, उहे बड़कई जौन ते उहे करे, और ओनहु बाटी वैसे, कहत ही कि उहू के सिखावा, जौन न जानत हो का बताओ, का न्या बाबू अबे बहुत कमजोर है। बताओ। हाँ, ई तो बा। का बा? का बा? कमजोर, कमजोर। कमजोर यहाँ त लावा काजू बादाम पीस के पिसुआ पिया द्या। हैं? पैसवा दे। हाँ, पैसवा दे दी। पैसवा लेंगे। तई सहेजे जा, नहीं एक दिन तू रोउब्या मूड़े हाथ धई के का बता देत है। आज ना अबे हमरे सब एक राज में अगर ये सही ढंग से रही ना। उहे तो बतावत है कि मतलब दे मंगाई ना कजुइया बदामवा। फालतू बोली में मार देबे एक मुँह का ना। जा तू ना लावा कमाए के देख जावा। कहे चला जा परदेस, तो कहे नहीं बाबू, यही काम हेरत ही, यही काम हेरत यहाँ। परदेस में कुछ ना आया है। ना, ना कुछ। अरे बहुत कुछ देखे लाए बा, बस कमाए लाए कुछ ना आया। कमाए के तिही गाँव में। हाँ, जब हियाँ ई धरतिया छोड़ के जब दूसरी जगह जाबे, तब समझ में आए। आ इनका जाए चुप मार के समझाए दे इज्जत से कि का कहा थी ढंग से सब साथे, बड़कई दुलहिन के साथे काम करावा करें, समझा? कराइहैं, कराइहैं, अब होइ जाए एक आध साल का। अब हमसे फालतू बात ना कहा, का बताइ देत ही। शरीरिया के हिसाब से करा थी, का करा? का कर थी? का कि यहाँ कुछ करबे ना करते। बार झाराए, आँखी में जौन लगावा जात हो, ओका लगावा थी। अच्छा, ओका त करे जानबे करिहैं। उहो त काम आया। अब हमार अबहीं मूड खराब होए त का तमाचा मार दे त भाग जाबे घरा छोड़ के। हमार खराब है तब अहिने से पता ना का है। हाँ, त खराब है, जाई, जाई ही लागे समझाओ। जा। का हो कि काजू बादाम खा करा बाबू, जा पैसा देता हूँ, ले आवा। अरे तो भाई हम तोड़ देबे का, जान ले हमसे फालतू बात ना क्या, एक बता देता ही, हमार मूड आ खराब। का करे क्या? ना ये भाई, ये खाना समेत ना मिला, वो बिगड़ गई। तोरे अम्मा आई, उनका कहा कि चला दे दे, कच्चा पक्का खा ले। कहा का है उनका? उनका ये कह दिया कि भौजी के साथे तुहूँ लाग लपटियार रहवा करा। अच्छा, तो एस बतावा, हमको का पता? का पता? का? तोका ना पता है घर में का होता है, का ना होता है? मेहरारू के बीचे में हम ज्यादा ना रहित। अच्छा? हाँ। हाँ। केहू बताए तब जानब। आ तू हट जाइए, जा, जा। यह यार। मेहरारू के बीचे में ना रहती है। बस, मेहर जौन कह दे, अरे एक दिन समझ में आ जाए, घबरात काहे है। का होता है? कुछ नहीं। बैठा काहे भागत गया है? कहत ही, कामो करा लेवा करा घरा, भौजी हर एक सथवा। दिन भर ये मोबाइल चलाए। हमार मूड़ पिरात है। कौनो दिन ऐसा बा कि कौनो दिन कुछ तोहार न पिरात रहा है, कभो मूड़ पिरात है, कभो गोड़ पिरात है, कभो पूरी शरीर रह रह दर्द करती है। अब बोल ना निकरे। का बोली अब? जब पिरात तबन तो बताई थी। कमवा करा लेवा करा, तब पिरा करे। सथवा लगी रहा करा, चार बात हमका बाबू सुनावत हाँ। ठीक है। कहत ही। हाँ, कहा। इनका समझाए के हमका 24 घंटा बोलत रही ना, बात ठिकाए नहीं हो, बताए देत ही। हाँ, ठिकाए बिल्कुल ना, सही है, बोला जो ना। देखा, जब देखा, ये खटिया से मचिया, मचिया से खटिया, हुआँ बेडे पलट रही है, हुआँ से ये फिर ये खटिया, ये दू जगह का बियाह बा। इनका बाप महतारी कान के सिखा के पढ़ाए, पठाए नहीं। काम वाम करे जावा करा सब। वो नहीं, सथवा लपटियार रहा करा, बड़का सथवा। सुनी ना अब हम। बर्तन सर्तन तो धोइन सका सो छुट्टा मुट्टा। और समझाई दे इनका अच्छे तरीके से। पता नहीं किस तरह समझाई, से अम्पट लाई लिख के समझाई क्या, समझिन में ना आवता। देखत यह सब जिहिन के देखा, हमहिन के बिगड़त हाँ तोहरे वजह से। काम कराए जा करा भौजी हर एक साथे, नहीं मोबाइल वोबाइल छोड़ के धर दे। जा लखा ना। जात ही। पता नहीं कहाँ से धरी धराई रही, मिली गई, हम चार बात सुना जात है। चलता ही आराम करब, दुआरे ना निकलब, बाबू वहीं देखिहैं फिर उल्टा सीधा बोलिहैं। 1-1.5 घंटा आराम करब तब निकलब, कतौ चला जइहैं तब। ये जान ल्या, ससुर के नाती इहाँ रहइ कि ना रहइ, इनसे रहे कौनो फायदा है नाई। ये जान ल्या, दिन बे बाँ जौन आटे छुट्टू साँड़ घूमत आ चारों वारी। जहाँ मर्जी तहाँ चला जाए, इनसे न घरे से मतलब है, न खेते से, न बारी से। देखा जाए, आज ससुर के नाती आवत, आज उनका हम जवन चाही तवने कइ दी। देखात नाइन का हो? कहाँ घर है, हमको ही बताओ, कहाँ घर है, हमको ही बताओ। आय? तोसी का मतलब, हम चाहे जहाँ जाए आए? हमसे ना मतलब है। तू होत के पूछे वाला, पहले बताओ। के होत है? होत के पूछे वाले तू, पहले बताओ हमका। आहा के तू? लक्खू चंद है तू? लक्खू चंद ना भाई, ये डाल पूनम डाल दो ना भाई, तो आज सारा उतार ले, तुरंत ही, एको मिनट ना लागे। अब अहिने, अब अहिने दे, लेटा दे मार के तोका वहीं, जहाँ तोका बता दे, होबे जी, होबे, हाँ। हमका मरबे? हमका मरबे तू? नहीं, मरबे? नहीं तो हमका मरबे? मार के देखा। का बताई नहीं, जाए के बूढ़ा तिहारी मारब, बीसों लाठी मारब, जौन पाप हमका दई दे यहाँ के, ये जान जात जवावत अपनों का, ये जान ले कि उन्हीं का सब सिरी जाए। पैसा नहीं क्या? पैसा नहीं। पैसा देवा का? ठीक होई ना के बता दे। पैसा। पैसा ना है, हम कहत है। दे दहा कि तोका हम। हम कहत है, बस एक चीज हमका ही बतावा, कबो एको टाइम होशो में रहबे कि खाली हमेशा पेन खाए रहबे? ई बतावा। मैं पीता नहीं हूँ। तो के पियत? के पियत है, हमका बताओ। मैं पीता नहीं हूँ, कोई यार दोस्त मुझे पिला देता है। के यार ससुर के नाती तोका पियावत है? के यार लक्खू चंद बा, हमका बता दे। जा ससुर के नाती पैदा। लोकेशवा के भैवा आटे पियावत है, तू ओके कुछ कह लेबे का हम? तू ओके कुछ ना कह सकते बाबू, तोका हम लिख के दे देते ही। पैदा होते अपने माई के काई गया। लियाड़ा, तोका हम काव कही, काव नहीं, और जब तक हमका ना काई लेबे, तब तक तू ये दुनिया में रहबे, ये जान लिया। कह दीन बाबू, याद जिन दिलावा माई क बस। नाई जान ला ठीक होने का बता दे, तू होबे तो होबे अपने घरे होबे, बता भूल जब तू हमार बाप है। भूल जाबे? तोका हम का बताई, ये जान ल्या कि का जनी का मन्नत मांगे है कि हमार जे कमा, जब बूढ़ा होती तब उनसे पूछ ली कि कहाँ तू मांगू, कतो गलत जगह मांग लू, जौन तू पाई है। ला दे, 100 रुपये दे, जाई बजारे। पैसा ना। दे भाई, कुल लइए गेहूं चाउर बेची, घर के बोले बताओ हम। बेचबे? कहाँ से लइ जावा बेचे? कमा के धरे या का जौन बेचबे? जौन घर में रखा है, ड्रम में गेहुआ, लइ जा बेचे, तोका बता दी, न देबे तो मार के चला तू। हम कहत ही अगर गेहूं चाउर में हाथ लगाए दे। लगाओ। तू अगर लखू चंद हमको रोक के दिखाओ, तो हम जान जाई बड़का लखू चंद है। अगर हाथ लाग गा, तो समझ लिया बेटवा, बिना गोड़े हाथ एक ना कई दिन ना, तो एको दिन के ना, ये जान लिया तू अब। अबहीं गुस्सा लागे दी, यहाँ पटक के मारब बाबू को, मान के चल तू। अबहीं मारब। हमका मारबे? हाँ? हमका मारबे तू? हमका मारबे? मारब वही मुँह लाल होइ जाए। मार के देखा भाई। अबहीं ना लाल कइ दी तोको भाई हम। अब हमको जानते ना तू, हम जात ही ले। तू हमको रोक के दिखाओ जानी। जात ही ले हम। दे भाई, नहीं तू पहले ही बताओ, हाँ? हम कहत ही अगर कुछ हुआ तो अगर चुई ले तो जा ले, ठीक ना होए। दे भाई, नहीं तू पैसा। हम कहत ही सही तरह। तोको आज हम छोड़ब ना। हम कहत ही सही तरह, नहीं तो आज तू मार खा के जान ले। हम कहत ही सही तरह, सही तरह, सही तरह। हम कहत ही जैसे कहत ही सही तरह। का बताई हम, गोड़वा तो हमार भूसा कइ दे का। हम कहत ही सही तरह, सही तरह, सही तरह। ससुर के नाती, अरे, ना चाहिए हो गया। No, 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 no. तो आज सारी दारू न उतार दी तो जान लिया। बूढ़ा, अगर तू बेटा आई जो उनका सपने में ना, तो ये जान लो कि ई लाठी तोरे ऊपर टूट गया है बस, और कुछ रखा। इनका ससुर मारा। हमरे बिना काल चोर की मारा। मारा बूढ़ा, ये जान लिया। मारा। हम कहत ही तोका हम सबक सिखाए के छोड़ब, हम लौटत ही, तोका हम छोड़ब ना। हमका सबक सिखाओगे? हमका सबक सिखाओगे तू? तोका हम छोड़ब ना। हम कहत ही, का बताई भगवान, हमें न रात बनता है, न जकात बनता है, हम कहाँ जाई, कहाँ न जाई। का बताई, बस कुछ कात नहीं बनता है, नहीं तो ये जान ले कि अबहीं बूढ़ा होती जिंदा न, तो ये जान ले भाई, हो जात आता भाई, जौन होता हूँ देखा जात। छोटकऊ। हाँ भौजी। चला खनवा खाइ ले। खनवा का खा ली? का भा? हम खाए के आ रहे समोसा और छोला। न तुहिन खा, न मेहररुए तोहार तनी से खात है, उहो नाहीं खाई जात। उनका तनिक लियाए रहा करा सथवा, काम वाम करा करे, जब देखा बाबू अम्मा हमहिन के बिगड़त रहत हैं। तू चुप रहा छोटकऊ, हम करत तो वही। इहे कह के तो आलसी उनका एकदम कह देती है, जहाँ देखा लेटी यहाँ, बैठी यहाँ, मूड़ पिरात है, गोड़ पिरात है। अरे छोटकऊ, नई नोहर ही करिहैं, समझ में आए तो, और हम कह देत ही तो गोड़ हाथ हमार नहीं घिस जाता है, अरे, जानता। वो सब ठीक है, तनो ज्यादा आलसी जिन बनवा, उनका काम में लेहे रहा करा साथे। देखा, हम तोका कुछु ना कहा, बोले दे, माई बाप के फर्ज जा, उतना तो बोलबे करिहैं ना। वैसे जानता है, तनिक देर होइ गया, उन्हीं दादी के खनवा बरे ना, उहै आ। तो देर काहे होई है, जब सथवा लगी रही है, दोनों जनी रहबू ना, देर होए, जल्दी नाही, अब हम रच के सबेरे उठ जावा करब, चला खाई ले। तू सबेरे उठ जा, लेकिन उनका ना करे खोए ना, सुकुवार ऐसे बनाए रहा एकदम। तो का भा, जान ला कि गदेल आया, उहो जान ला, हमका छोट बहिन मानी थे। चल तई निकाले आवा फिर, नहीं? अरे भाई, हम ना खाब, जा, मूड खराब है। ना करी है। बढ़ावा चली जाती यहाँ है और सब। कसो लक्कू चंद? का हुआ हो? तू कितना बड़ा नेता हो गया हो, पहले ही बतावा है। उठा। का हुआ? तू भौजाई का एक काम कराओ तो पहले ही बतावा है। तो तू आए कई जावा करा। आ तो का ये सब के बता दिहिस? तू का, तोसी का पड़ी हमका के बताओ के नहीं, लेकिन अंगुरी नीचे का एक बात नेता करा। जी मना करा कर, तोको बता दी, तू हो सके कहे वाला, पहले ही बताओ, भौजाई काम करे वाला है। हमरे घरे कहीं हम न कहब तो तू उबे कहा है। अब जिन कहे ना ठीक होए ना, तोको बता दे। काम करा करा तू पहले नंबर तू चौंक के हमरे घरे ना आवा करा, तोहका के कहीं से तू पिया होता, तू पिया होता। मारा एक हाथ गिर पर। पिया होता तू हमका? अम्मा हो। कै दिन पिया है बोल? अब आहे तुरंत मारब, एका बता देत ही। पियो, पियो करत रहा दे, हैं? घरे तोहका माने। या इनका के अंदरवा घुसेर दिहिस? का करे हियाँ चला आया हमरे घरा में तू? आए ही का कहीं ले जाबे तू से आए? कुछ ना ले जाब अपने घरे, उठो, उठो। ना जाब। चला ना, पहले रुक उठ जा। जा। पहले, पहले, ठेला जिन, पहले, देखू नहीं मेटिया फूट पहले जाए। भौजी, राम राम। राम राम। तू पूरा परिवार में हाँ। इनसे काम काहे करावत है? पहले ये बतावा। इनसे, इनसे। तू बियाह करे या तू अपने मेहरारू के जौन आटे, घूंघट के तरह रखा जाओ, हैं? हम कहते ही हमरे घरे के बात या चाही जे हमरे काम करे, तोहका का मतलब बा हमरे घरे के विषय में? हमका मतलब है, बहुत मतलब है। तोहका? का छोटका तू हूँ, बिना मतलब हम चुप रहा, भौजाई, बताई। तोहका के बताई से तू का काम बतावा? करत करत मर जात क्या हम? हम देखत ना इनका। जब तोहार मेहरारू आए ना, तो ओकर हाथे पे ले रहा, ओकर खटिया पे खाना पानी देहा। तू के हो तू हमका सजेशन दे वाली हैं? काहे? तू काम न करे उनका? आखिर छोटकऊ तोहका के बता दीस कि हम काम करी थी? माँ जिगरी यार हैं, माँ लंगोटिया यार हैं, हमार दोस्त हैं, हमका सारी बात बतावत हैं। हाँ, तो तोहार दोस्त हैं। भैया। कहो। फोन करन का तो लगा? हमरे लगे रोज फोन बतला देने, एक एक बात बताओ देने हमका। और तू ना बताओ, अगर पे रही था। जाई, तू पिया दे रहा का तब क्यों आए? हाँ, चला दुआरे, चल आएंगे से। तू सुना भौजी। का बताएन हो? तू काम हम भौजी जिन करा कर करें। ए, अपने मेहरारू से काम करवावें। हमका एक एक बात बताए हैं। यह हो, ये आप घरे के माना ही जा, जा दूसरे से बताई हैं, आए? हमको सब पता है। होता है। अब तू पीठ में जिनावना है तो काम का रुक जाई। मार, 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 चल, मार, देख, हाथ को बताई जाए। दूध को दूध, पानी को पानी, वहीं करे। कोई ना रे, उधर रे। अरे, मारे लाग, दिमाग खराब हो इनकर। के है, के गिरा हो? के गिरा? के है भाई? ये कहानी कहाँ से आई यार, पिया कर, कर, कर। तू काम कराउबे, हाँ? हाँ। उठ, उठ, डर, डर, जो पे आवत है, हमरे ऊपर भारा पड़ता, हाँ? बाबू पे यहाँ रहा दे। बे, हम करे। जय राम जी की। ए, हमू वहाँ, उनका समझावा ना, मारा बाबू रे बहिन है। का बतिया भे, कैसे हियाँ हमरे ऊपर फाट पड़ाई? घर में घुसुरा रहेन। कहा तहाँ तू हम काम कराउबे ना तू? ल्या। कैसी काम रे? भौजी से तू तो पूरे परिवार में काम करावत है। कौने भौजी कहता? या, हाँ, या, देख ल्या, नहीं और कौन भौजी? हमका एक चीज ही बतावा, वो हमरे घरे के ही हमार पतोह, वही हमार लड़के हैं, हमार मेहरारू, हमार परिवार, तू होत है कि हमरे घरे में दारू पी के जाए वाला? हमका? हाँ। मार जिगरी यार है रामदेव। रामदेव है तो तू मार दे बताई, पाछे घूम जा हरामखोर। वही अपने बाप का ही सब कहानी सुनाया हो क्या? हाँ, एक बता दिया था। सारी बात एक एक बात हम अरे, जब घर में मनई हुआ वैसे यहाँ। सारी बात रात में हमसे बताओ है भैया। का भाव? हमसे देख ना जाते हैं। इनका लिया जा, सुना पहले। इनका लइ जा हमरे ऊपर गिर पर हमार गोड़ लाग गोड़े मा, भारा परे। अरे, यहाँ कैसे आई है? हाँ? यहाँ कैसे आई है? हाँ? इनका ना टूट, हमार टूट है। हम का तो छोड़। यार, तू मारे यहाँ एकदम से गंधवा जे है पूरा गाँव, एक तो का बताइ दे, इनका बाहर जिला। सुधारबे कि ना इनका, ये का सुधारिए? ये खुदे देते लोग का दारू पिए के पैसा, समझा? लो दे। 100 रुपये दे। नहीं तो ये जान ले, बाबू, पाँच बिस्सा बेच जाए, 100 रुपये दे। ये तो का बेच देंगे। अरे यार, तू शांति से खड़ा रह, इज्जत ना, इनका समझा लेना, मार देब हम। शांति से खड़ा रह, हमको ना चीन्हता। चीन्हता, चीन्हता कह के। पैसे देता है। पैसे दे बाबू। ई बतावा हमका, घरे के बात इनका कैसे पता ला कि के काम करता है, के ना करता है? भैया, नहीं जाओ ना, हाँ, विदेशवा। अगर तोका बता देते ही, अगर ए, उनका बताइए। नहीं, तू बताओ हूँ का हुआ? वैसन कह दीन हम का कहे कुल गावा का, हम एक सब ना कहे गावे खातिर। अरे हम कहते उनके आदमी हम बताउबे करी दुख तकलीफ तो काहे के कहे जा दुख तकलीफ बतावे ना, ना कि बतावे काम करावत। अभी घरे में बिना मतलब का बवंडर फैल गया ना। वही बात उनका छोड़ रे, तै हमका, तै अपने ताप पर खड़े ना होइए, हमका पकड़ के। हम का करे अपने घर बेटी के? एक बात और तोहका बता देते हैं, इनका जब तू साँड़ पाले हो है ना, तो अपने घरे तक खूंटा में बांध के रखिया। काम जिन करवा के हो जिन। वो लगा तोड़ दे भगवा। तोसे का मतलब है? कहीं करो चाहे जिन करो। आई तोसे का मतलब? ये कैसे होते ना हमारे घरे में आज कहा वाला हो? हम भी कहे ना, हम भी दुख देख नहीं कहो। दुख आ भाई, इनका ही दुखा के देखे, इनका जो चाचा, चाचा, तू टेंशन जिन ले। इनका दुख देख ले भाई। मार। ये चाचा हैं? आए। इनका लिया जा। अहन। ए, चला, घरे चला। काम जिन जा, लग जा, इनका वहीं घरे चुकाए, वहीं बंद काम जिन करवाया। बात सुन ल्या। ए, आज के बाद अगर हमरे दुआरे आ गए तो मारे इनका हाथ गोड़। बाबू, चला घरे। चल हरामखोर, हम बाबू वही ने तोर। बाबू। चला, भाई, ये गलती हुई। जा, जा, कुल बेइज्जती करा। बेइज्जती ना है। खोए देबे इनका। ये तो बता देता है हम। चल। नहीं, भाड़ा बढ़िया ना होगा। मारे होता वही गिरा के हराम। या, या, हाँ, कहत यहाँ काहे को मारा था? कुछ ना, जब घरन के मनई नालायक हो जात, हाँ, ये उनसे बतावत यहाँ। अरे यार, बताइन दे। बताए ना, बुलाए ला भैया फाइनल। ई रोज रोज वाला नौटंकी होई ना कि चाहे? पसंद है। हाँ? हम कहा करी बात तोहरे बहुत लाग गए, एक्को काम करता है मेहर। करत का, या, ए, आंसी मिला। का हुआ? ये नहीं रोका थी, जिन करा। अबे कई दिन के यहाँ। अब का हुआ तू? पूछ लिया। बताओ, फोन में मुंशी। अरे, अब ना करती तो हम कहित ना करे, रोकित ना, अम्मा देखत हो तो। आलसी तुहिन बना दू एकदम से। आज के बाद कान खोल के सुन लो ना, फिर ई सब कुछ ना बुलाए ले, अब जौन होई क्या होई, रोज रोज नाटक। होए के मतलब इया कि बुढ़ऊ के बेटवा मनोजुआ, जौन पियत है, वो पी के घर में रहा, का कही सा? का कहे से? का कहन कहत हा, तू कहो, तू सब भौजाई से अपने काम करावत हा, अपने मेहरारू से ना करावत हा, इनका कैसे पता? उहे चीजिया उनसे कहे आ रहे हैं। नहीं बताई भैया से। अरे यार, चला होई गया, हटा। होए का हो गवा? अपने आदमी से सब बतावत नहीं बेकार, लेकिन भैया के गलतिया जौन ओकरे हाँ। ता उहे त कहत है, का बुलाए ला, फाइनल कर ले, बहुत होई गवा। का करे के बतावत? ये घरे में हिल जाइए दारू सर। मारे हो तो वही गिरा के। या, या, नहीं, दो जने से पूछा। अब आके तो फूट फाट के तो लग जाते हैं, उपे बताओ कमर में। का करे कुछ भाई? ना, पी के दूसरे घरे में हिली हैं, चला, ठीक है। आज हम देख ले, आज के बाद दिखाई गए ना, तो हम मारब हाथ गोड़ घिसा हो जाए। बुलाए लिया, फोन के वो बुढ़ऊ आवत है, वो ना आवत हमरे लगे बैठे। जो बुढ़ऊ आ ना, तो ही बेटवा दुखवा। चुप रहा अम्मा, का निका फालतू। अब ठीक है, हम चला बोलवा ले। तू का बाहस सब रोज रोज नाटक ना। तो मारे दे हो। अब काम करत करे देवा करा, ई सब जिन बतावा बिल्कुल जिन रोकू, एक बता देता ना, तोहरे ऊपर फिर जान ले, एक बता देता ही। तब समझ गया? यहाँ कई दिन भा है का करा, ओ का करा, बड़वार ये हूँ। कहे कहा चलो जा भागा। हम सवेरे उठ जावा करब, उनका रहा दे कर। हाँ, ये तो आज सह देती यहाँ, बिहान देवरान जेठान यही, ये कहानी करे क्या? पाल, पाल मौका काल हो, तो का एक दिन वो जेठान बन गई हैं। वो कहत है। और हमका बिगड़त है, सबकी काम नहीं करावा देता। फालतू बिगड़ चल, अच्छा, चुप रह, चल आज इनकी हाँ, चुप रह। ठीक है, फैया जी ना। हाँ, चल। दिमाग खराब हो गया है। अरे राम हो, गजब आए की ही सर गया। का बताई, अब बुलवा ली तो उनका बड़कऊ के बुलाई, तब उनका एकदम हम कायदे समझा दी। दिमाग खराब कर दे यहाँ हो, ये दारू पी पी चौक चौक आई हैं, हमरे घर में दुनिया कहानी करी हैं, मारा भूसा हो जाई हैं। चल, चल, चोर काट।